हिलते मान अगवे देखत ही भैया, कर्मचारी से लइके, बाबू से लइके, मैनेजर से लइके, जितना जने होत हिन, सब लड़की लड़की भरी रहीन। तो का बा, खुलवा दे, बंद करवा दे, हाँ? बंद करावे के बात करत है यार तू। हाँ। हुआँ से हमार अवइन के मन ना कहत रहन है। तो? तब का बात करत है यार, तीन खाता और खुलवा दिन। अरे। कहाँ से निपोरा, ये हमका अच्छा ना लगा, बता देते ही, रोज रोज ये निपोरा लगा रही है, पैसा दे दे, निपोरा दे दे। अब बताओ, हमरे खाता में पैसा ना, कहाँ से तोका दे दे? ऑनलाइन निपोरा का निकोन मारे वाला सिस्टम चल गया। अब मेरा गुस्सा लागत गया है, खतवा बंद कर दे तोहा से बहुत। अब बताई तोका हम, खतवा आज हम बंद करा दे। अरे। ई का हो? का भा? कहाँ जाता है? रोक दिया पहले तू। बताउए यार। यार का बताई, जात रहे अपन खतवा बंद करावे। काहे बिना यार? घरा यार मेहरारू के झगड़ा होई के रोज रोज यार, कहिए पैसा दे दे, ऊ दे दे, पैसा ये ना, खाता में कहाँ से डाली? तो खतवे बंद करा देबे अब? और का? जा बंद करा फिर, हमका हो गया। गुस्सा लाग गया यार हमरे। अब बताओ, पैसा ना, खाता में कहाँ से डाली? जा यार। हाँ? हाँ यार, देखे तो कहे ना यार, पूछे कहाँ जाता है, कहे ना यार, जाती खाता बंद करावे। आपके देख रहे हैं, हमको बता दे, हाँ? हाँ, ठीक है। कोनो काम हमसे। बतावा ले, पेट्रोल डलावे के हमरे पास पैसा ही नहीं ना, और कहा थी यहाँ खतवा में से निकलवा के दे दे, जाए का भरत मिलाव देखे। पेट्रोल डलाने का पैसा नहीं है और मांग रहे हैं भरत मिलाव देखने का पैसा, बताओ। कैसे हो? हाँ, हाँ। कहाँ पैदल जाता है? खतवा बंद कराया? खतवा बंद करावे के बात करत आ यार तू। हाँ। जैसे बैंकिया में हिले, हिलते मान अगवे देखत ही भैया, कर्मचारी से लइके, बाबू से लइके, मैनेजर से लइके, जितना जने होत हिन, सब लड़की लड़की भरी रहीन। तो का बा, खुलवा दे, बंद करवा दे, हाँ? बंद करावे के बात करत है यार तू। हाँ। हुआँ से हमार अवइन के मन ना कहत रहन है। तो? तब का बात करत है यार, तीन खाता और खुलवा दिन। अरे यार, तू बंद करावे के, खुलवावे करे हा? अरे यार, बंदे करावे करे है, लेकिन देखत ही यार, हमका हुआँ से आवे से मने ना कहत रहन हमार, तीन खाता और खुलवा दिन, हमका अब रोज रोज पहुँचा रहा है के खोरे में जमा करावे। सही करे ना है? हाँ, बहुत नीक करे है, चला। तोका यार, एक दिन पूछत रहे ने। के? छोट के रहे बट्टा भरे के। बंटा भरे के? हाँ। केथा बिना पूछत रहे ने? कहते हैं यार, कहाँ गए ना, पता ना यार, हमका पता है ना। बुलाओ उनका। फोनवा लगाओ उनके लगे, के हैं देखी। बंटी बंटा भरे के यहाँ आए, हमका हेरत हाँ। हेलो। हाँ। कहाँ बाटे हो? अरे, खेतों में बाटी, का करते? अरे यार, जौन तो जेका तो मैंने पूछत रहा यार, हमका मिला। कहाँ बाटा? यहाँ ही रोडवा भाई खड़ा है। ठीक है, आवत है। हाँ, वाह। आवत है। आवे दे। हमका यार केथा बिना हेरत हा मनई आजकल। पता ना यार, कौनो काम हो, आ गए। का हो? दीपक भाई, कहाँ गए रहे तू? यार, गए रहे हम बैंकिया में। तोका सुबेरे ढूंढत है तो मिले ना अबे। के आजकल तू हमका ढूंढे लागे यार? यार, गाँव तुहिन मस्त मनाई जाए के। काम का हवा, एका बोलो, ज्यादा मस्का जिन लगावा, ठीक है? 20,000 रुपये चाहत रहा। खाने को चने नहीं, पछवाड़ा मांगे जायफल। वह हाल बा यार, हियाँ हमरे पास 1 रुपया ना है ना, गए रहे खाता बंद करावे, तू 20,000 रुपये मांगे आया है। कहाँ दिनी, कहाँ कहाँ से आई जाते यार। खतवा बंद करा दे, हाँ? खतवा का बंद कराए यार, बंद करावे गए रहे, लेकिन खुलवा दिन तीन ठी और। काहे? या इनका बताए रहे काहे खातिर? तू बतावा। अरे यार, इन घरे वाले परेशान रहे बहुत। ये बताओ, पैसवा का करबे तू? काम बाटे। कौन काम है तोका? यार, दीपक भाई माँ भाई से कुरावत रहे ही। हाँ। आज बच्चा करे वाली है, उहे डॉक्टर आज ऑपरेशन करी है। हाँ। तो 20,000 रुपये मांगता है, नहीं तो माँ भैंसी मर जाए। भैंसी का ऑपरेशन करी है डॉक्टर तोरे? हाँ। तो यार, हमरे भी ना देखा था, मेहरारू पैसा मांगत रही भरत मिला देखे बिना। हमरे पास इतना पैसा ना, मेहरारू दे दी जाए भरत मिला देख ले। अब बता, तोरे भैंसी बिना हम कहाँ से लाई पैसा यार? यार, कतौ व्यवस्था करा यार। व्यवस्था कहाँ से कर दी यार हम? इनसे मांगा यार, तोरे पास पैसा बा 20,000? ना भैया हमरे पास। टीचर आदमी, इनके पास पैसा रहे? बतावा। पता है यार। हम कहते तू अपन वाली भैंसिया बेच दे, इनका दे देना। हम काहे के दे दिया? हम का करब फिर? तू हमार वाली भैंसिया ले जा। हम काहे के लिया? ओकर 20,000 रुपया लगा के ओकर बिना। डॉक्टरवा के है? डॉक्टरवा? डॉक्टरवा नहीं, नहीं, चुल्लू पाड़े। चुल्लू पाड़े? चुलबुल। अरे यार, तू ऐसे बोलत है, हम सोचे चुल्लू पाड़े। यार दीपक भाई, अपन गड़िया ना गहने धइ दे। तब माँ ठीक हो जाए, बछिया ना, तो ओके दे दे पैसा बेच के। का कटहर गहने धइ दिए का? मेहरारू ही देखा था, ससुरारी मिली रही गाड़ी, बहुत कहे सुने गाड़ी मिलत है आवे जाए बिना, ठीक है? गहने धइ दे, हमका दौड़ा दौड़ा मरिहैं, ससुररियो वाले मरिहैं, मेहरारुओ मारे। उसे हम आ जान ले, दिनों रात मार खाई बहुत ज्यादा है, तबे परेशान होइ गए खतवा बंद करावे। और मऊ जाके रहना आज भरत मिला देखे, पैसा ना, ना जेबी में एको रुपया। कहत ही, पैसवा रखे होते यार, 100 रुपये दे देते, पेट्रोल ना रही डलावे के रहन। ए, बताओ तो अभी मांगे हम खुद आवत ही, पैसे हमें लगे रहे, बताओ तो। अब तू ही सोच सकत है, जब हमरे पेट्रोल ना, ना गाड़ी में 100 रुपये डलावे है, तो का 20,000 कहाँ से देबे हम? अच्छा, हमका बैठावा, हमका वहीं छोड़ दे। बतावत है, पेट्रोल खत्म हो गया, कहाँ बैठा है मुड़वा पे? अच्छा, तो पैदल चल, हमका बैठा ला ना। निकला सांझ किनारे हुआ। यार दीपक भाई। हाँ। कहाँ जाता है यार, गड़िए घेरावत? यार सबेरे सबेरे मूड जिन सनका, हमार दिमाग एकदम हैंग हो गया है यार, अब से मूड मा सनका है। अरे का बा तोरे दिमागो में यार? अरे यार सबेरे से हमार खोपड़ी खराब है, एकदम हैंग हो गया है यार। यार चलो कोहड़ो में तोहार दिमाग पर रीसेट मारवा दी। ये कैसे मारवा देबे रीसेट? अरे यार लैपटॉप से मारे थे, तोहार दिमाग पर रीसेट मार दी, कल एकदम फ्रेश मूड हो जाए। दिमाग को रीसेट मारा जाला का आजकल? अरे तऊ का यार, तोका पता रहा ना का? हमका ना पता रहा, नहीं कैसे मरवावा जात है? अरे चला बताई। दीपक भाई, 75 रुपया ले ले, चला, चला, तो दिमाग को रीसेट मरवा दी। 75 रुपये में कैसे रीसेट मार उठे यार? एक की बंटी बबली, एक पैग यहाँ मारे ना, दिमाग एकदम फ्रेश। तू ठेको जा का था का? देसी मदिरा की दुकान है, अरे बहुत तगड़ा काम कर रहा था। एक पैग में रीसेट मार उठे? तऊ का यार? चला फिर। चला। चला। नाप ले, हाँ। ठीक है। रीसेट होइ गया ना एकदम? हम चला यार भैया, कहाँ ढंग का जाता? रीसेट हो गया का तू यार? हाँ यार, बहुत तगड़ा रहा यार, कुछ याद है ना, ना यार।